चाची, राम राम। राम राम है। का हाल चाल है? का हाल चाल भइया, लड़का बच्चे छोड़े, गोहूँ बैठी है ना, वो का करी? आखिर का समस्या है? अरे समस्या का भइया, एक गोरू हरा ले जाए बंद करावे, और नहीं तो ये लड़का बच्चा छोड़ के हियाँ बैठी हन, गेदहरन का घर में कुछ हुए, हमका सबका हियाँ कुछ हुए, तो का हुए? गोहूँ रखाई तो गोरू बहुत परेशान किहे हैं सब, एक दाईं चल नहीं ने, ओका फिर से सींच के खाद नावा है, थोड़ा बड़ा भा है। अब का करी, बच्चे का खाए ले हैं फिर? अब जौन समुल्ला तो सफा कइ दिए थी, रात दिन यहीं परेशान रहे, दिन भर दौरी, रात भी दौरी। अब सरकारो वैसे किहा है कि उल्लू बना दी सबकी। मतलब 50 गोरू तो अगर जौने खेते में आ जाइए तो एकदम से, हैं? हाँ, पूरा खेत साफ हो जाए, कुछ बचे ना। मगर जौन गौना के छुट्टा जानवर है, छोड़ दीन जात हैं, यही का मोदी नहीं कहती? मोदी नहीं कहते, मुला दुनिया को छूट तो मिल गए कि मोदी छोड़ाए हैं, मोदी छोड़ाए, मोदी बदनाम है। आप कहें, मतलब बात यह है कि नमस्कार, हम हन आपके दोस्त भानु भैया। आप सभे देख रहे हैं अवधी बानी। अवधी बानी के हमेशा प्रयास रहत है कि आपका समाज के जमीनी हकीकत से रूबरू करावा जाए। देश दुनिया के जौन समस्या है, वही का हम अपने चैनल के माध्यम से अवधी भाषा मा लावे के कोशिश करित है। यही क्रम मा आज हम आए हन अयोध्या जिला के एक गांव मा। रात के समय है और कड़कड़ाती हुई ठंडी है, लेकिन किसान अपने खेत मा है। काहे हैं रात मा किसान अपने खेत मा, का करत हैं? ई सब जौन प्रश्न है, यही के उत्तर मिले किसान से मिल के। वास्तव मा किसान बनब, किसानी करब, खेती करब आसान नहीं होते। ग्राउंड रिपोर्टिंग करब आज हम, आपका दिखाउब कि एक किसान कौनी मेर दिन रात एक करके, अपने जान के परवाह ना करके अनाज पैदा करत है, तब वह अनाज हमरे तुम्हरे थाली में आवत है। ठंडी के रात है, ठंडी के सीजन इस आइत है, हम आप अपने अपने घरे मा मखमली रजाई के अंदर पहुड़ी बैठी थे। यही टाइम ब्लोअर चलाए के आग तापा जात है, लेकिन किसान के दशा और दिशा का है, बल्कि उनके दुर्दशा का है। आपका भेंट कराउब बहिन चार छह किसानन से, और आप खुदे देखिहो और जनिहो कि वास्तव मा जमीनी हकीकत का है। ग्राउंड रिपोर्टिंग खातिर देखा जाए आज के या पूरा एपिसोड। खेते किनारे हन हम सब जने, कुछ किसान साथे बैठे हैं, भैया होरे, चाचा होरे, माई होरी बैठी हैं। इन्हीं सबसे जाना जाए कि इतनी रात का हियाँ का करत हैं, आखिर कौन समस्या है, वह इन्हीं के मुँह से सुना जाए। भैया, का नाम है आपके? गंगाराम। गंगाराम भैया अपने साथे हैं। गंगाराम भैया, एक चीज बतावा जाए, अतनी रात के ठंडी के रात है, कड़कड़ाती हुई ठंडी है, इस साइड हियाँ का कीन जाए रहा है? अभी हियाँ भैया गेहूँ रखाई थे, रात भर गोर जानवर चरत खेते मा, और वही रखावा जात, तारो रूंध हो तब तूर डारत हैं, और कम मानत नहीं ना, घर द्वार छोड़ के हियाँ खेते में परे हन सब ही। तार बांधे हैं खेत के किनारे किनारे, तबो छुट्टा जानवरे, नील गाय, इनके सबके आतंक बरकरार है। क्या भैया? हाँ, हियाँ सब तार बांधे रहा, तबो नहीं मनैया है कि लो छोड़ दे न चरी। तो का पूरी रात हियाँ रहे के पड़त है? पूरी रात हियाँ लेटित है, चाहे, हाँ, कोहरा गिरत है, पानी गिरत, तब्बो हियाँ रहित है। अटाना गड़ा है। अच्छा, अटाना गाड़े हैं भैया। बतावत है गंगाराम भैया कि पूरी रात रहत है हियाँ। घरे? घरे का खाना खा जाइत है, उसके बाद फिर खेत के भाग आइत है। गंगाराम भैया के कहब है, जौनी तौनी मेर के संझा का जाए के घर से खाना पीना खाए आवत है, वही के बाद मा पूरी रात खेते में रहत है। अपने साथ मा कुछ चाची होरी, माई होरी बैठी हैं, आवा इनहू से पूछा जाए, इनसे जाना जाए कि आखिर ये काहे खातिर ये हियाँ हैं। चाची, राम राम। राम राम भैया। ए भैया, किंचा दिखावा जाए चाची का। चाची देखो यहाँ बैठी। चाची, अतनी ठंडी के मौसम है, ठंडी रात होत है, हियाँ खेते मा हो। काहे? गोहूँ रखाई तो गोरू बहुत परेशान किहे सब, एक दाईं चल नहीं ने, ओका फिर से सींच के खाद नावा है, थोड़ा बड़ा भा है। अब का करी, बच्चे का खाए लेहैं फिर? और जौन सब मुल्ला तो सफा कइ दिए थी, रात दिन यहीं परेशान रहे, दिन भर दौरी, रात भी दौरी। अब सरकारो वैसे किहा है कि उल्लू बना दी सबकी। बताओ, सारी रात हियाँ बैठ रहे थे खेते में तब बारे। अब हमका चाहे जानवर खा लिए, चाहे ठंडी लाग जाए, मरिन जाई। डर नहीं लागत है? डर तो बहुत लागत, मुला का करी, समस्या है पेट के, का खा लेबे, माटी खाबे। समस्या बहुत गंभीर है। आपके कहना है कि का कीन जाए, अगर ना रखावा जाए तो घरे अनाज ना जाए, का चाची? हाँ, कुछ ना जाए, माटी खाए के दहरे जिहे, कहाँ से मिले पैसा, कहाँ मिले? अच्छा, का पहिलो यही मेर के दिक्कत आवत रही आज के 4-6 साल, 10 साल पहिले? नहीं, जब से मोदी आ गए, जब से इतनी परेशानी बढ़ रही। सीधी सी बात है, सीधा सा कहना है चाची का कि मोदी आए गए हैं तो उनके वजह से यह समस्या आई है। समस्या बढ़ रही है, समस्या बढ़ रही है। अब का करे इंसान, रात दिन खेते भागा रहत, खाना खाए चाहे ना खाए। लेकिन एक बात तो हम कहबे, मोदी आए हैं, जौन भी मामला रहा हुआ है, आप जौन कहत हो, वो आपके मन के बात आए। मगर जौन गौना के छुट्टा जानवर है, छोड़ दीन जात हैं, यही का मोदी नहीं कहती? मोदी नहीं कहते, मुला दुनिया को छूट तो मिल गए कि मोदी छोड़ाए हैं, मोदी छोड़ाए, मोदी बदनाम है। आप कहें, मतलब बात यह है कि कहें, एक भेड़िया कौनो केती गवा, तो वही केती सब गवा। समस्या गंभीर है। सरकार के जौन, अच्छा, हियाँ पर एक ध्यान दे वाली बात यह है कि जौन सरकार के प्लान होत है, वह जमीन पर वास्तव में इम्प्लीमेंट नहीं हो पाते। बहुत सारे गौशाला बने हैं, हुआँ पर लाखों करोड़ों रुपए के फंड आवत है, भूसा खरीदे के फंड आवत है, चार दीवारी बनावे के फंड आवत है। क्षेत्र मा कोनो जानवर इधर उधर न टहले, यही के वजह से जानवरन का पकड़े खातिर पूरी टीम गठित होत है, लेकिन नतीजा सिफर। कुछ और किसान हैं, इनसे भी बात कर लीन जाए। आपन बतकही तो चलबे करे, लेकिन किसान के बतकही आप तक पहुँचब बहुत जरूरी है। चाची से बात कीन जाए, एक चाची बैठी हैं साथे। चाची, राम राम। राम राम है। का हाल चाल है? का हाल चाल भैया, लड़का बच्चे छोड़े, गोहूँ बैठी है ना, का करी? आखिर का समस्या है? अरे समस्या का भैया, एक गोरू हरा ले जाए बंद करावे, और नहीं तो ये लड़का बच्चा छोड़ के हियाँ बैठी हन, गेदहरन का घर में कुछ हुए, हमका सबका हियाँ कुछ हुए, तो का हुए? मतलब समस्या यह है कि जौन ये छुट्टा जानवर हैं, हाँ, ले जाए बंद करावे सब बटुअर के। और देखी देखा सब मनई छोड़त है, प्रधानो नहीं कुछ करैया है, और छूट दिहे न है। और का ना विधायक कुछ करे ना, और सब मनई मोदिन का कहत है। सरकार से का कहा चाहत हो कि सरकार कैसे आपके मदद करे? यह मदद करे कि ले जाए सभी गोरू हरहा बंद करा दिए। इनके कहना है कि जौन ई छुट्टा जानवर हैं, इनका प्रशासन, सरकार लेके जाए हियाँ से और ले जाए के जहाँ पर इनके उचित व्यवस्था कीन गए है, पशु के जहाँ रखे की पूरी व्यवस्था कीन गए है, गौशाला जहाँ बनवाई गए है, जहाँ करोड़ों रुपया के योगी जी के ड्रीम प्रोजेक्ट रहा है, हुआँ ले जाए के छोड़ा जाए। कुछ और किसान है, लगे हाथ इन्हों से बतकही के लीन जाए, फिर आगे आपन हम बात रखब। हमरे साथ मा बुजुर्ग दादा हैं और कुछ अधेड़ उम्र के भैया हैं। चाचा, राम राम। राम राम, राम राम भैया, राम राम। का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है, गोरुअन से परेशान हन। गोरुअन से परेशान हो? का पहले नहीं परेशान रहे हो? पहले छूटे नहीं रहे, अब छूट है, अभी राती दिन सेवाने मनई मरत है, का करे? गोहूँ वोहूँ सींच गा? गोहूँ सींचा जात है, पानी लाग है। पानी लाग है। हाँ। यही साइत सभै देखित है अपने अपने खेते के बारी, कोऊ अटाना गाड़ के, कोऊ तप्ता बार के बैठा रहत है। तो आखिर का कारण है कि सब कोऊ अपने अपने खेते किनारे बैठा है? अब कार अगर रखाए न त खाए का, बाल बच्चे भूखन मरिहैं। तो का गोहूँ रखावे के परत है अब? अब एक एक, 2 2, 2:30 2:30 बजे तक रहत, सगरी रात हियें रहे के परत है। अटाना धरे हन। का दादा? हाँ। का कहत हो? ये समस्या जो है, हरहा गोरू छोड़े है। अच्छा, हाँ। और न प्रधान ख्याल करे, न विधायक ख्याल करे, हाँ, हैं? हाँ। तो रात दिन रखाए तो तब केहू सुनवैया नहीं है। केहू सुनवैया नहीं ना। हाँ। खतरा है रात बिरात। रात का खतरा है, ये है। हाँ, हाँ, हाँ? हाँ। दड़हा आवत, चित्ता आवत है, घेरे तबो भागी चला। के? चाचा, तुम बताओ। हम का बताए भैया? हाँ। बता तो रहे सब लोग, सही, सब भाई बतौते हैं, हम बता देबे, हम बता के। हाँ। रखाए थे भैया। समस्या का है? समस्या हमार सब ये गोरू चरते, गोहूँ चर लेते हैं बस। गोहूँ चर लेते हैं। हाँ, इससे फायदा है नहीं कोनो। अच्छा, 2-3 महीना पहले हम धाने के खेते में आए रहेन और 11:30 बजे रात का रिपोर्टिंग कीन रहा, तो आप हमारे साथे रहो। का नाम है आपके? रामनेवल पाल। रामनेवल पाल चाचा साथे रहे, आप सभे देखे होइहो वो वाली वीडियो, तो वही में देखे होइहो। धान के पूरा फसल में, धान के पूरी फसल में जब तक धान तैयार नहीं होइ गवा है, तब तक खेते में रखावा किहिन है। और वह हाल गोहूँ के फसल में है। पहले मनई कहत रहा कि जौन दाल वाली अनाज होत रही, वही का जानवरन से दिक्कत होत रही। लीलगाय, यानी कि नीलगाय, लीलगाय वही का चरत रहे। लेकिन अब का है, जो धानो गोहूँ न छोड़िहैं जानवर है, चाचा? हाँ भैया। जो धानो गोहूँ न छोड़िहैं। हाँ, तो जौन है, जौन लीलगाय, जौन पहले चरत रहे हैं गोहूँ अलहरी, तो उससे हमार चलाव होइ जात रहा। ओकर छोड़ा तो, लेकिन हरहा से हमार जीव उब गवा है। हरहा से जीव उब गवा है। समस्या गंभीर है। सरकार का, प्रशासन का ये पे ध्यान दिए के चाही। जतने आदमी बैठे हैं, इहियाँ हैं, लेकिन इनके मन, इनके दिल, इनके घरे है। कौन घटना होइ जाए, कौन दुर्घटना होइ जाए, कोऊ का नहीं पता है। ऐसे निनारे मा, सड़क के किनारे ऐसे जौन है, बैठे रहत हैं, हैं? हड़ो हड़ो करा करत हैं, लोहावा करत हैं। हाँ भैया, लोहावा तो हइये है भाई। लोहावत है। बिल्कुल भाई। अच्छा, कतने जानवर आवत हैं एक साथे चरे? चरे आज 10-15 से झुंड नहीं रहते, 20 हम सही से। हाँ दादा? 50 रहत हैं, 50 गोरू तो सही करे। हाँ, 50 गोरू आवत हैं। 50 गोरू, मतलब 50 गोरू तो अगर जौने खेते में आ जाइए तो एकदम से, हैं? हाँ, पूरा खेत साफ हो जाए, कुछ बचे ना। या तो एक छोटी सी समस्या है, या एक बानगी या समस्या के, किसान के समस्या कम नहीं होते। और वही के बाद में वही के ऊपर राजनीति कीन जाए, अंतर्राष्ट्रीय स्तर पर किसान का बदनाम कीन जाए, ये अच्छी बात नहीं ना। मुट्ठी भर लोग किसान के नाम पर जौन ये किहिन तमाशा किहिन है, हालांकि हम वो मुद्दा पर नहीं आवा चाहित है। बहुत लोगन के बहुत सारे वही मा विचार होत हैं, सबके अलग-अलग विचार होत हैं, लेकिन हम आपका दिखावा कि किसान के असल समस्या का है। या देखो, या पाइप बिछाए हैं, हैं? और यही गोहूँ मा या सिंचाई हुए रही है आज। और ये, या आधा गोहूँ बैठा दिहिन है, यानी कि आधा से ज्यादा गेहूँ चर गवा है, दोबारा से या फिर पनप रहा है। ये जौन किसान हो रहे हैं, चाची दादी होरी बैठी हैं, ये आपसे यह चैनल के माध्यम से कुछ कहा चाहत हैं, इनके बात सुना जाए और वही का सरकार तक का पहुँचावे के कोशिश कीन जाए। होइ सकत है सरकार के कान मा जू रेंगे, होइ सकत है सरकार यही पे अमल करे, इनके समस्या के समाधान करे। चाचा होरे, दादी होरी, चाची होरी, आपन जौन मांग है सरकार से, वही का बतावा जाए किंचा। चाचा, आपे से शुरू करित है। दादा, बताओ, का चाहत हो? अरे, चाहे तो रकम हमका पास के मिले, हरहा गोरू बंद करवा दें सब, बस सुखी से रहे मने यार। और का, यह हमहू चाहित कि का बंद करवा दें, तो रकम हुए तो आराम से नहीं रहे, और यही में रात भर मरित है तो का करी? बाल बच्चा रखाई। का करे, मैं इनका गोरू हरहा बंद करा दें, के बाद में जौन 5 किलो गोरू मिले तो 5 किलो एक महीना में ना खा ले, मनई खा ले, और बाकी का खा ले? आप सबके जौन यह विचार है, जौन सुझाव है, वही का हम सरकार तक का पहुँचावे के पूरा कोशिश करब। लेकिन एक वादा आप सबका करे का पड़े, सरकार तो अपन काम करबे करे, जौन करे के होए, लेकिन एक वादा आप सबका करे का पड़े कि जौन गाँव के लोगे जानवर पाले के बाद मा, वही का दुहे के बाद मा, वही का छोड़ दियत हैं, जौन सबसे बड़ा पाप करत हैं, वह पाप ना करत जायो कबो। और सबका चार मनई के लगे बैठो, उनहू से बतायो कि भैया ऐसा है कि या जौन मनई जौन दूध दुहि के छोड़ दियत है जानवरन का, इससे बड़ा पाप दुनिया में कौनो पाप है चाचा? नहीं। हैं? नहीं। बिल्कुल नहीं है ना? तो यह चीज ना करत जायो, हैं? अच्छा, तो अब हमें ख्याल से अब चली, फिर कबो मुलाकात होई हितन के। अच्छा, राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम भैया, राम राम, राम राम। ठीक है, अच्छा, राम राम। ई रही किसान के कुछ समस्या जौन आप सबके बीच में हम लेके आवा। सीधा किसान के खेत में हम गइन और किसान से बतकही कीन। यह वीडियो आप देख रहे हैं अयोध्या जिला के मवई ब्लॉक के एक गांव से। हम हन भानु भैया, और वीडियो आप सबका कैसन लाग है, कमेंट करके बतावा जाए, शासन स्तर तक का एका पहुँचावा जाए, ताकि इनके जौन किसान लोग हैं, इनके समस्या का समाधान हो सके। अवधी बानी के जौन यह प्रयास है, यही का आगे बढ़ावा जाए। यही के साथ में इजाज़त दीन जाए आज के ई एपिसोड से। भानु भैया का जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।